हे अम्मा, ननद रानी के फोन आवता, तीन चार मिस कॉल आइ गवा, हम उठाए ना, हमके तोहसी बतियइहीं, हमसे बतियाती ना, जरत रहती। अरे दुलहिन, का उनकर फोन उठाई, उन्हें जनतू नाई, कर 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 करत हिन, दिमाग खराब हो जात है। जाए दे अम्मा, उठा ले, तोहार बिटिया हइन, देखा कौनो काम होए। एक एक शिकायत करत रहत हमेशा सासू ननद की, नहीं कायदे से रही। हेलो। हाँ मम्मी, पा लागी। खुश रहा। हमार याद नाहीं आवत का? काउ याद आए? काहे के? अरे पतोह बा इतना सेवा करत है त याद काहे का आए? हाँ, हाँ, काहे याद आए? भैया के शादी कइ देउ ना, आइ गई बा भौजाई नोहरे का। तब का, एक बिटिया विदा के है, एक बिटिया आन ले है, सुखे है, तू अपने घरे सुखे से रहा। अच्छा, वो हमार हक लइ लिहिन का? देखत आई है, व्हाट्सएप स्टेटस लगाए हैं इन्हें, खाई खाई के हाथी होत जात हइन। तोहरे ये कुल आवत है करई। काहे ना आए? अरे तू अपने घरे कायदे से रहा, अपने सास ससुर के सेवा करा, हमरे लगे बाटिन एक जनी सेवा करत अहिन। हमरे बियाह एक साल भर होइ गयो, एक्को दाई बोलावत नाई है उ है। अच्छा, उबियाई गई है का ससुरे से? काहे ना उबियाई जाबे, भैया के भेजा आवत हई हम। अच्छा, आवा तब दो चार दिन रहू, अपन घूम टहर के जाऊ। कैसन दुइ चार दिन, हमार घर नाई है वही क्या? रहब एक आध महीना। अरे बिटिया, ई नाई कहत है तोहर घर दुआर नाई, हम एक आध महीना रहबू त तोहरे बूढ़ा बूढ़ा के पानी दे? ओकर टेंशन तू जिन ले। चला ठीक बा। हाँ, भैया के भेज दे जल्दी, चार चक्का कइ दू एसी वाला। अरे बाप रे, बाप रे, तोहार बुढ़ऊ पैसवा देही क्या? कैसे हमार बुढ़ऊ देही, तू नाई दे सकतू? हाँ, तो एहरे से गाड़ी कइ देता है, पैसा देवाई दू भाड़ा। मनई के नाई दे दे पैसा, चला रखा था, जाते तैयार होए। ला, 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 कूदी हइन वो। आवे भी द्या। तब का? कहत हइन इतना दिन होइ गए गए, हमार याद नाई आवत, पतो पाई गए है वो। भैया के भेज दे। हम तो कहते ही रहे बोलाइ ले, तो तोहिन कहत रहू, "जाए दे, जाए दे।" बहुत भतारे बिना पगलान रही, जब नैहरे में रही, दिना रतिये बतियाई कोने अतरे ते छोड़ दे, एक आध साल खूब जुड़ाई। तब का करई, ही रहिन है, देखत ना रहू, रात दिन, रात दिन मोबाइल पे चिपकी रहिन, फूलत रहिन। हम कहे जाई, साल तमाम छोड़ दे, या घाय जाई। अही चर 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 करही, न काम धंधा करे न कुछ, जौन बनबू इनके मनन न भाए। हम ना कह दे तू न नंदोई छोड़ दे। नंदोई का छोड़ दे, ही कहत हन कि भैया के भेज दे। अच्छा। अब जानत हू वो छोड़ही, अब न केहू आने बोलावे जाए तो वो भी न ओछर फल्ला होए। जाई कह दे उनसे। हाँ, जा कह दे, पठाई दे, लिया ही अमई। पतोह हमारे तनी अच्छे बा कि एक अखरे में सुन लेत है, और तब वो जरत रहत है, बिटिया हैं कि फूके लाए हैं। हे सैया। का? आई तनी यहाँ आवा। आवत है। आवई कह दे, जाए बिट्टी के लिए आए के आवई। वैसे सही ही कहत ही ननद रानी, साल भर बियाह होइ गवा, तब ऐसे आई नाई है, इनके तनो होए घरे के याद अउतई होए। का बरबरात हो रानी? अरे राजा, ये बिदा बोलावत ही कि दीदी फोन करे रहीन, कहत हइन कि हमका न लियाई आवत जाबा का, साल भर होइ गए ननद रानी। बहिनिया? हाँ। उ तो बड़ी छछन्नी बा। आ का छछन्नी बा? हइन तोहरे बहिन, ऐसे नाई कहे के। हइन भले हमार बहिन, अहीं उहे तोहसी लड़ही झगड़ही, उहे हमें अच्छा नाई लागत। देखा सैया, का भवा ननद भौजाई को उतना चलत रहत है, होत रहत है। अब हाँ नंदई न रहत त निके न लगत है। थोड़ बहुत नंदे भौजाई में नोक झोंक न होई त कैसन ननद? लेकिन हम नाई चाहित कि तोहसे हमार माई बाबू या हमार बहिन लड़े। जानत है बहुत कंटाइन बाटे उ। हाँ, उ त ठीक है, यह जाए दे, लड़ही उतना हम सही सुन लेब। बस एक चीज तू जिन किहा, उनकरे चढ़ाए बढ़ाए में हमसे जिन लड़ाई लागत उ। और सबके सामने, सबके सामने जब हमार बेइज्जती करे लागत हिन, त तू सब उनकर पक्ष ले लेबा, त उहे चीज हमें नेवल लागत है। देखत है सैया, केतना निक खाना बनाई देबे, कहीं नाई निक बा, केथौला नाई ने। अउ अपना सब्जी उब्जी बनही, एस घोर देही कि बाप रे, खवाबे न करे। तू टेंशन जिन ला, ऐसन हम दिने ना आवे देबे कि तुमसे झगड़ा होए। पनीर की सब्जी बनाई देथिन दीदी, देखत है मसाला ही नाई पका रहत है, कुल पौड़त रहत है। तो थोड़ के तू देख लेवा करे रानी। हम खुदई बनाई लेब राजा, का करे उन्हें किचन में जाए देबे। उ तो कहथिन लियावा आज हम बनाई, तू निक नाई बनाऊ, तू बनवाई लगी टमाटर पियाज पकाई न रहे। त हमें का करे के बा बतावा अब? तोहे जाए के लिया आवे, और का करे के बा? घाम देखत हऊ। त गाड़ी गइल ना, चार चक्का से चला जा। अब मम्मी जौन कही वही होए। त एक दइया जा अम्मा से बतियाई ले। तू त कह देबू चार चक्का से चला जा, पाँच चक्का से चला जा। जब महतारी पैसे न देत कहाँ से जाब? नाही अम्मा कहिन गाड़ी करे बिना, वो कहिन एसी वाला गाड़ी करू। कहाँ से एसी वाला गाड़ी करू? कहिन है, उनकर गाड़ी जिन करू बुलेरो, उनकरे में एसी नाई ना, स्कॉर्पियो मल्लुक जिन करा, उनकर एसी न उड़ी गई बा। हाँ, वही हाल बाटे। जिंदगी भर बेना हौंकत हइन मड़ई में, और जब 1 घंटा कतौ जाए के बाटे, त एसी हेरत हइन। अब कहिन है तो कह देत ही, तो जा लिया के आवा। चलो ठीक बा, हम जाते लिया के। तू कुछ खाना वाना खाऊ कि नहीं? खाए। खाली तू खाए जा बस, और कोनो काम बा ना तो है। ताना मारत है। ताना नाहीं मारत है, वो कहत है। आजो से हम डाइट पे है सैया। कई दिने तक? अब रहबई हम, पतली होई के देखाउब तोहई। वो हम देखब। तू अकवारी में भरत है, हाथ ही नाई पहुँचत तहार। काहे नाई पहुँचत? कहाँ ले जाई या? अबे तोहरी के नहीं, दुई जने कमवा ले। आजो से डाइट पे है ने, पतील होई गए। अच्छा, आज से पकड़ाई लागू। हाँ। हाँ, एक दिन डाइट करबू, 2 दिन, अरे वाह, कैसन मूंग ऊंग भे हऊ। अब हम इहे कुल खाबै, चना, मूंग, सलाद, दही। जात है ना, 10 दर्जन, 2 दर्जन केला ले आया। केला से और फूल जाबू। फूल जाबै। तब का, केला फैट बढ़ावत है। चीज बर्गर से। एक काम कर, तू जैसे खात पियत हो वैसे ही खा पिए, खाली अपने मन में लेहे रहा डाइट फई। सोई सोई जैसे वीडियोवा देखत हूँ ना, अरे वाह, जिम करत तो पातर हो जाबी करत, तो वही वैसे सोई खाली अपन खुश होत रह, पतरात है या जिम कई के आई। हाँ, हम सोई के रीलिए देखी थे ना, सोची थे पतरात है यही। हाँ। मोटिवेट करत, दिमागे में जात हमरे। चल रानी, कोनो बात ना, एक दिन तू पातर हो जाबू, लेकिन ना, एक बात बताई, तू हमें ऐसे ही अच्छी लागत हो। हाँ, उ तो बा, लेकिन ढेर मोट है, बीमारी हो जाए। अरे मोट टाट हऊ, भले अकवारी में ना देखा तो हमेशा पेट पिरात है, कहतन फैटी लीवर, फैटी लीवर। हाँ, तो डाइट पे जिन रहा, बल्कि खाए पिए ध्यान दा, कंट्रोल करा, तला भुना चीज, मसाला फसाला का बंद करा। उही के डाइट कही जात वही के डाइट कही जात है। अब हाँ, हम कोनो चीज कहब तो ओके अमल ना करबू, लेकिन जौन चीज तू देख लेबू या तीसरा मनई के कोनो चीज समझाई दे, तो तोहरे दिमाग के में चढ़ गया, कहा ना, घरे के मुरई साग बराबर। अब तू जौन अमल करबा, वही हम बिमल करब, जा। लिया के आवा दीदी। जाते हम लिया के आई थे। अम्मा से बतिया लिया, गड़ी उड़ी भी। जाता हूँ, स्कूटिया से लाद के लिया आउब। अब जना 2 महीना, 1 महीना बिया भय भा, साल भर भवा बाटे, वहीं स्कूटी से ले जात है, लाद के उठा के बैठा के लिया चला आउब। जा, जैसन तहार मन कहे। जैसन का मन कहे, जना लोझा लेके आई, बल्कि स्कूटी से लिया जब स्कूटी से पहुँचाउब, तो कुछ ढेर के देहू के न पड़े। तोहरा ही बहिन ही नो। हमरे बहिन ही त का भा? हमरे लड़किया बच्चा कालिक न होई, कुल लुटाई दे बहिनिन के। ठीक बा, जा, लिया के आवा। बाप रे, कितना नीक आदमी पाए है। बेचारा हमेशा हमरा ही साइड लेत रहत है। अगर हम कह देबै मिर्ची पाउडर रहे, कह देबै नून है, तो सैया हमार कही हाँ, ई नून है। अगर दाल रहे, हम कह देब भात है, तो कही हाँ, ई भात है। अगर हमार मेहरारू कह देस, तो ई भात है, या मान ले जा। ऐसे ही पति चाहे माने जाने वाला रे माँ सैया। गएन स्कूटी से लेके आई, एरेकर ब्रेकर पे कुदावत कुदावत। आवे दीदी, चली खाना पीना बनई लेई। बार और बढ़िया से झार ले, बिखरबो न करे। एसिन त जाए के बा है चार चक्का में। परोसवा के देखा दिन त कह देत कि जात है एसी में चार चक्का से। नैहरे जात ही है। यही सोचत है बकरवा लगा ली, नीके लागे, सुंदर लागे, सब सोचे हीरा क हवै, हीरा का मजा आए। लगाई ले, बढ़िया लागे। मेकअपवा करे त रहे है, सोचत है थोड़का और कर ले, पसीना उसीना तो होए ना, एसी चलत रहे गाड़ी में। रहे देतई, बाद में लगाई लिपस्टिक उपिस्टिक। का रे बहिनिया? भैया, पा लागी। खुश रहो। कब से फोन किहा गवा बा, तैयार रहो, अबे तो टीक मटाक भा ना आए। हे भैया, ड्राइवरवा से कह दे गड़िया घुमावे जल्दी से। गड़िया घूम गई बाटे, और चल फट से। अरे ड्राइवरवा कह दे घुमावे जल्दी, छोड़ा बे पर्सिया हमार। गड़िया हम ही लेके आई है ना। गाड़ी चला लेता तू? तब का, गाड़ी चलावे में का भवा बा? अच्छा, तोहई लेके आई है, अच्छा बा। हे भैया, मिठाइया? कैसन मिठाइया बहिनिया? जब तय चलत है हमरे यहाँ, त का मिठाइया लेके आई? वैसे ना लेके आवत रहे का हम? बड़ा लेके आवत रहे, एक पौआ लटका के लेहे आवत रहा। हमका त लागत है कि हम जात रहे तोरे के यहाँ, उहे ले जाई रहे, उहे फिर लेहे आवत होबे। त के बा? तू बाहू, तोहार बूढ़ा बाहिन, दुई जने में एक पौआ बहुत मिठाई है, का करबू, चूटी लगवैबू? आधा किलो लेके आवता तब आऊ। वो तो ना लेके आए है या, एह दाई। अब चल बहनिया, वही माई से बहस के, चल। जौन हमें दिहिन लिहिन, उ लेके आओ कि मिठैया लेके आओ? और का उ लटकाए है लालटेम कनवा में? भौजी लटकाओ तो तब ना, क्या तक का लालटेम लटकाए ले है? अब हाँ, एक आखर बोला त जीव जर गया है। काहे? है हमार बहिन, भौजी के नइया होइ जाबे का? केतना टिक मटाक कइले, ओकरी के नाई होइ जाबू? ऐसे बाहू। तब का ना, उनकरी के नाई इतना इतना चापित ना, जौन उनकी के नइया होइ जाबे। काहे ना जब तू राशन बचावत हऊ, चला जल्दी से। चला, तू तो देवरान जेठान बनी जात है। का रे, ए बहिनिया, ए? कहाँ भागी जात है तैं? अरे चला, और ई सड़किया पे चार चक्का होए ना। यह बा। स्कूटी लेके आई है, घुमा के खड़ी करे है, कह दाई बताई तो क्या उहर से। बैठ। का मुँह बनाए है? चल बैठ। माई है भेजे सब भैंसा, आई करिया का भैंसा भेज देहे, से बैठे बिदा हमई। कहत रही ना कि एसी वाला चार चक्का भेज देबै। पगलऊ, एसी से कम बाटे, ए पर तबियत खराब होई। बोलेरो ओलेरो लियाइत केहू कही के भाई स्कॉर्पियो, स्कॉर्पियो, उल्टी फुल्टी करत हो तू, कितना तेज मरतू, ओकर सीट खराब कर देतू। ऐसे उल्टत पलटत चलतू, कहीं का दिक्कत बा? और हवा बहुत बढ़िया लागे। नाई, बहुत घाम बा, चल बैठ। कितना घाम बा है, हमें झौंस ना हुआ है तू। उहौ दिन आए जब तोरे लगे चार चक्का लेके आउब हम, जाने। बाप रे। इतना मेकअप का करे लगाए ले है? हम सोचे कि चार चक्का रहे, एसी, पसीना ना चुए, हमार मेकअप ना बहे। हाँ, बड़ी गोर खबई की हो तू ना, करिया क न होतू त और। चला बैठे। मेकअप न चुए, एक झउआ थोपे हऊ, वहाँ रस्तवा भर चुए देखाई जाए, घरा पहुँचत पहुँचत ना तोहार करियइये बहरे आई जाए। ऐसे ऐसे कह के ना कि ना देबा का? वैसे तू बटबै क्यों? हमार तोर ना जीवन भर पटा नाई बाटे, पता न कैसे ते हमार बहिन होइए। और ढंग से बैठे, पातर के उड़ जिन जाए। बैठ। बैठा परी है। कब हम बैठी है स्कूटी पे? चार चक्का के सपना देखत है। चल। पातर खाऊ खिरमिटियस, यही बिने तो हम बिने चार चक्का लेके आइत, न लड़किया बहन, न बच्चा बहन, न कठार बाटे, न कुछ बाटे। बैठी रहो कुकुरे से मुँह जिन बा। चल, चली? गिर न जाई। हाँ, औ बहिनिया रे, मिठाइया हम ना लिया, लेकिन तै रस्तवा में खरीद ले घरा बिने। का? देखा। हाँ, का? काऊ बा है ये माँ? काऊ बा? काऊ बा? हाँ, वो अच्छा चुन्नर से बन्नर बनई बिना कुल लेहे हऊ, अउ कुछ लेहे ना हऊ। बैठी रहो पकड़ के। अरे वाह दीदी, आइ गइन। सैया इतने जल्दी लियाइ के आइ गइन। हाँ, त कई परक बढ़बे किया। ए दीदी, आवा घर में, आवा यहीं बैठे। और दीदी, आवे में कोनो दिक्कत त नाई भवा? काहे दिक्कत होए, ढाला घर है ने। ढाला? हाँ, तब का ना गदहा, भैंसा। आ हम त देखे तू स्कूटी से आऊ, ढाला प कहाँ बैठी रहू? ढाला प बैठतू, दाँत फात भीतर चला जात, इतना ब्रेकर बा, इतना गड्ढा बा, रोड निके नाई ने, लड़ जातू। अरे तो पनाई लड़े है का? हुचुक हुचुक कइ के लइके आवत रहेन है। हम तो सोचे चार चक्का करे हन, कहत रहन जात ही माई से बतियाब, कहे तो चार चक्का से लियाइ जाब। हाँ, माई तो तोहरे कहे रहे है, बड़ी माई माई करत हऊ है। कैसे सोफा आइ गवा, तोहरे बियाह में तो नाई मिला रहा। अरे दीदी, जब तोहर बिदइया नाई भा रहा, ओकरे 15 दिन बाद ही अम्मा लइके आइन नया सोफा। कहें कि उमर मेहमान आइ जात है, बैठे उठे के नाई रह जात, तो वही 5 सीटर सोफा आइ गवा। अरे ते के है तना बड़ा का आई बा, ते के है तना बड़ा का आई गवा बा है। अरे तखियन चोक देबू का? आन्हर कइ देबू हमका, इतना बड़ा, इतना बड़ा। उ 3 सीटर है, ई 2 सीटर, 5 सीटर है। दुई चार जने आइ जात हैं त नाई बैठे उठे के रहत। जड़ात का दीदी, बंद कइ दी? हाँ, हाँ, बंद कइ दे। जना हमें ऐसा लागत है, ऐसे बैठी नाई है। तो है भी दे ऐसी हुआ कि बंद करे कहू ना, बंद कइ दे। आ चालू कइ देत ही दीदी, ला। आइ गवा भाई, बंद चालू करे ना, टी टी कह के बंद चालू कर देते नहीं, हमरे तउबे नाई के रहत। दीदी, तू गाँव में रहत हू, धान फान हमेशा देखित काटत रहत हू, गेहूं काटत रहत हू, एहर बिचन खर उपार उपार करिए होइए हो मजे का। अब एसी न सूट करे, वहाँ छीके पादे लगबू, हमहिन के काढ़ा बनवे के पड़े, तेल लगावे के पड़े, गरमाए गरमाए। इनके त और आए ना, तब से भरिए होइए। नंदोई ठीक है ना, नाई आन तो है ना आवत हू हरदैया। बिट्टियो नाई आई। कवन ओन्हे जरूरत बा है आवे के, हमार नैहर आवे, हम आए कि ओ आई ही? अरे आई होतन, ससुरारी घूम के होतन, सरहजी से मिल ले होतन। का करे सरहजे से मिली ही? सरहज त अघवाई देहे बाई है उनके मेहरारुआ के। दीदी, तू कर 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 कइ जीव खाई ले जाथू, प्रेम से कभौ नाय बोलतू। तू बड़ा प्रेम से बोलत हऊ ने, गाँव के मनई है का, पानी उनी न लियाबू? अल्ला, या बताई, बैठा दीदी, पानी लिया बताई तोहे पिया। बैठ जाई त पकड़ पकड़ करे लगी ही। काउ पानी पी, जीव त जर गवा। बतावा ला, उन्हें बिदा एसी आई गवा है, इतना महंगा एसी बा है, सोफा आई गवा, हमें बिदा खड़खड़ैया उठा भेजे रही ने स्कूटी, इन्हें के चार चक्का कई दे, कुल बड्स रखा बा है, ब्लूटूथ। चली पानी ओनी पी, यहाँ थोड़ी लइके आई ही, जड़ाता बा है हमरे। पा लागी। खुश रहा, आ गया बिटिया। आई त गए, पतोहू भी त एसी लगवाई दे हऊ 50,000 के। होई गया शुरू अब तू। काहे ना होई जाई शुरू? जब देखब सुनब त होब ना शुरू। तो का भा लगवाई दे है? हमई दे दे हऊ खड़खड़ावा पंखा, जे सोवत रहे उहउ जाग गया, खड़र खड़र करत है। और इनका बिदा लगवाई दे हऊ एसी, सोफा, कुल। तो बिटिया जवन रहा हमरे तवन देहे, अब अपने सास ससुर से कह दे तोहरो लगवाई दे एसी। भौजी कहत है इन्हें जहिए ता विदाई भवा हा, 15 दिन बाद आ गया सोफा। तो का भय आ गया? तो 15 दिन से होई ये पैसवा के बतावा तू, कहाँ से होई ये पैसवा? आए हैं तो पकड़ पकड़ करे लगी, एसी बंद कर दीहिन। अरे तोहार अउते मन शिकायत चालू। इतना दिन से पतोह हमरे संगे बाटे, कभौ कौनो सुख दुख ना रोए तोहसे। और तू आजे गोड़ धरू, आजे चालू तोहार। ई भी न बोलावे के मन नाई।